अरे बाबू, पालागी। खुश रहा बेटी, खुश रहा। कब आया है? कहाँ बैठी बिटिया? कब बैठा है? कहाँ चलो, बैठी? चलो, चलो, उधर ही बैठे। बैठे, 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 बैठे। अरे, अरे। कहो बाबू, आनन फानन में तू चला आया, न फोन, न चिट्ठी, न कुछ, न कुछ। बताओ, घरे सब कैसे हैं? घरे सब ठीक बा। माई कैसे बा? माइयो ठीक बाटी। अब भौजी कैसे बा? भौजियो ठीक बाटी। अब भैया? उहो साथ ठीक बा। ए बाबू, तहार चेहरवा और दिमकिया में लागत कुछ टेंशन में बाटा तू। हाँ बिटिया, टेंशन घुस, कपार में टेंशन घुस गया। कौन टेंशन बा तोहे? घुस गया, घुस गया। हाँ? बा टेंशन। कौन टेंशन बाटे, बताओ? तोहे दमादे के टेंशन बाटे, पैसा कौड़ी के टेंशन बाटे, बिटिया के टेंशन बाटे, केथा के टेंशन बा तोहे? हमें पैसा कौड़ी के टेंशन ना बा, ना बिटिया के टेंशन बा। हमें छोटका बेटवा सारे परेशान बा करे बा। ओकर टेंशन काहे के लिए आ तू? ओकर सारे शादी बियाह ना होता। अरे शादी बियाह ना होता का हम सब मर गए का? हम सब करवाउब ओकर शादी, काहे तू इतना टेंशन लिए आ? हमरे बहुत टेंशन बा, हम मर जाब, मर जाब हम सीधा। अरे बाबू, ऐसे जिन कहा, अबे बताओ, ओकर बियाह करे बाटे, पूरा घर संसार तोहे अबे देखे के बाटे, नाती नतोर खिलावे के बाटे, बताओ ऐसे तू कहा था, तोहे इतना बड़ा टेंशन हो गया बा? हमरे टेंशन बहुत ज्यादा, हम मर ऐसन जिन सोचा बाबू, जाना कि नहीं? अबे जब तक जियत है तब तक हम देख लेबे भाईवा के। अच्छा बिटिया, देख लो। बतिया था, ओकर बियाह शादी करे के बा ना, हम करवा देबे, काहे के तू परेशान होत है यार? करवा दे बिटिया, तब करवा जा। हाँ, तो तू टेंशन लेके ऐसे आउबा मुँह लटकाई के? हमें टेंशन काहे ना होए, हमार बेटवा हम शादी करब ओकर, शादी जब फिट होए तबे हाँ, तो करब। होए तो होए, का करे बदे अब्बल तू मारे चला जाता है? अच्छा बिटिया, चला ठीक बाटे, बियाह शादी तू उसमें करत जा। अच्छा, दमाद जी कहाँ बाटेन? गए हैं ना बाजार उजार, आउते होइहैं। अच्छा, अच्छा, आए हैं दमाद जी। पालागी बाबू। ए भैया के, ये खरीदे 100 रुपये के, देख मजबूत बा। अब ए पर चढ़ के खाँचब तब ना। चढ़ के खाँचे बदे ना, कपड़ा कचारे बदे। मतलब इम कपड़ा उघार के पैरों से खाँचब ना? हाँ, खाँच चढ़ के। और बाबू? और कुल ठीक बच्ची। कैसे चला है? पैदले चले हैं। हाँ? पैदले। तब तो ढील लगता ही है एकदम। जैसे झुरान बकुली। सेम बकुली बच्ची। हाँ। बक, देखा था बाबू इतना टेंशन में बाटे तो का बकुली बकुली इहे देखात है, हाँ नहीं तो। हाँ? बताओ, इनके इतना टेंशन बा बाटे, इनका मुँह सु देखा था, ओठ ओठ कुल एकदम झुरा के एकदम ककड़ी होइ गया बाटे। तब अब तू कहा था बकुली होइ गया, नहीं होइ गया। आज तो हाल चाल पूछे के चाहे, बाबू बकुली बनवत हन। अरे बैठा, देरी ना आए भाई, पूछी न कैसे चल के आयन, कैसे ना आयन, का भे, का ना भे, तुरंत जवन है वही। चला हाल चाल पूछत है। और बतावा हाल चाल। और हाल चाल कुल घरे बाटे, हम यहाँ हैं। बूढ़ा ठीक है? बूढ़ा ठीक है एकदम। सार कैसे है? वो सार सही है। और सब गाँव पुर वाले कैसे हैं? कुल गाँव पुर वाले एकदम सही हैं। अगल बगल वाले कैसे हैं? अगल बगल वाले सही हैं। भैंस गोरू के भैंस गोरू। का है का तो पूरे गाँव का पूछत है ना? अब ला तो है तो कहू है, तो है तो कहू जो हाल चाल ना पूछत है, तब हाल चाल पूछत है, फिर लखई चालू कर दू। पूछ ले। गाँव वाले सही हैं बच्ची, गाँव बाबू वाले। कितना टेंशन बाटे, तोहे का मालूम बाटे? और बतावा, ठीक बा ने? हाँ, कुल ठीक बा। इनके बहुत टेंशन बा, जान लेने, टेंशन के मारे एकदम दुबराइ गए ना। ये झूठा ही इतना लेट कर दिन, हम तो सोचत रहे और पहले आए होते, कम से कम अपन बतिया बताए दिए होते। अरे, पहले तू आपन बतिया बंद कर, तू तेनसे पूछी ते नहीं के था टेंशन। इनसे ज्यादा तो हमें लागत तो है ही टेंशन है। चापे चली जात है एकदम धर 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 धर। केथा टेंशन बा हो? हमरे छोटका बेटवा के टेंशन बा, ओकर शादी बियाह ना होता। छोटका बेटवा टेंशन, ओकर टेंशन ना है, वो खुदे सा टेंशन है। नहीं भाई। ओके जे देख ले ना, ओकर तुरंते टेंशन होइ जाए। अच्छा, चला रहा दे, वो, मतलब बाबू के इतना टेंशन बाटी, तू ही और बोल बोल उनका टेंशन दिए जाता है। का हम टेंशन देते है रे? का, तोके दिलासा दे चाहे, लेकिन फिर दिलासा ही देत है। अब जेथा बदे टेंशन उहे बतावत है ना, जैसन उ बा छोटका लड़कियन कर जौन है उहे, उ कहत है ना, खुदे टेंशन है, ओके जे देखे नहीं, जे देखे, वही टेंशन होइ जाए। अरे, ये पूछ लो उनके टेंशनवा काहे बाटे छोटका का टेंशन है? कथा बदे टेंशन करे है? हमरे छोटका लड़के के शादी बियाह ना होता कतौ। कैसे होए? छुछमछरन बियाह थोड़ी होत, कुकुरन बियाह ना हो। लुक, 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 लुक के हर बार करे वालन के। कुकुर बच्ची हो? और का? तू कुकुर ना है? ना, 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 हम कुकुर ना है। जे यह दुआरे, वह दुआरे भांचा त घूमत है ना, ऊ कुकुर होत है। हम मनई है। ढेर ना होत है। अब रही बाटी कुकुर, कुकुर ऐटे बोले। का ढेर बोलत है? ढेर बोलत है। बाबू टेंशन बाटे, टेंशन में नहीं कहा था कि उनका हम कुछ ऐसा कही जो कि अच्छा लागे, यानी टेंशन अरे बाबू, टेंशन बात यही आए कि हमरे ऊपर अब टेंशन दे चालू कर देहेन। तो लेता कहाँ है ना बाबू का सब टेंशन अपन टेंशन बच्चे अपने लगे रखे रहो, टेंशन अपन खुदे लगे हमारे रहो। टेंशन ना हो, लेकिन लागत अब हो ही जाए, उनकी बात बुरा जिन माना, जाना, उनकी बात बुरा जिन माना वो। ऐसे कहते हैं बतिये बुरा माने लाई। कुकुर बाटे मार बेटवा। हाँ, धैया बा, धैया बा, जौनो न माई तोहरे बाबू को निगिया ऊपर पड़ गया, कहीं यही ले चला जाई। अपन ले ना ले जाबे के, लेबे नहीं करबे के। अच्छा बाबू, हम रख के आते, ठीक है? हाँ, हाँ, ओके ना लेबे हम। ओइसे तसलम रखे तीन चाट परी हम। मजाक करे बाबू। अच्छा, मजाक करे। ए, मजाक करे राजू, तुम जो ना। और बतावा तब का, केथा तू टेंशन ले, साफ साफ बतावा। साफ साफ टेंशन ये बा, हमरे छोटके लड़के के शादी ना होता। और हम वही शादी तो परेशान है। शादी बदे परेशान है? हाँ। का कहा तू, सदिया करे कि ना करे? ओ, का सदिया ना करब भाई। हैं? का सदिया ना करब? सदिया, अब जब खुदे कहा त हम सदिया ना करब, तो का करे, ओकरे शादी के चक्कर में पड़ा है। अब तोहे सुना, एक चीज साफ साफ बताई देई। हाँ। पहला नंबर तू हो बकलोल। बकलोल हो कि नहीं, साफ साफ बताया। कुछ है बच्ची, बच्ची। हम ने? हाँ। और दूसरी बात, अब जब शादी बदे उ मना करत ना, तो मान चला कहता ओकर टाका फिट है। टका टक, टका टक, टका टक। सही कहत हन हो, ए बाबू, सही कहत हन हो। हाँ। समझ गया ना? सकत भाई हो कि हे कुल सिस्टम जाग ग होई। हाँ? जब ओकर काम चला जात है, का करे बियाह करे उ? तो सही कहते बच्ची। हैं? ओके सारे घरे घूमे बंद कर दे, ओके घरे रखा, कस्टडी में रखा, ओके बांध दे सारे के, घरे बाहर ना जा दे। यही के नाते हम कहत रहे कुकुर है। अच्छा बच्ची। समझे? बुरा त नाहीं माना था तोरे बेटा कुकुर कहत है ने? ना, ना बच्ची, बुरा ना मानती, तै सही कहे। हैं? अब उनकर काली से बाहर निकलब बंद। ई बतावा, देखुआर उखुआर त ना आवे? हाँ बच्ची, कल ही देखुआर आए वाला है। ओहो, हम जानत रहे, तो भाई बिना काम चल ही नहीं सकता। हाँ, कौनो काम पड़ा हो तबे चलो। सोचत बच्ची के देखुआर आज यहीं सारे भाग जाए कतौ घर छोड़ के। भगेला है, कौनो ओकर गारंटी ना, तो भाग ही जाए। हाँ, ई ना ते हमार बेइज्जती हो जाए। का करबे, चलो। अरे बाबू, तू तो सही कहत हा। अगर बिहान के देखुआर आयन देखे बदे, और उ पगला भाग गल, जान ला मान नकिये कटी जाए। ओहो, अब ला भैया, कहीं भाग जाए, तनका नाक कट जाए। का नथुनी कैसे पहरी? फिर तू पिंगल बोले शुरू किया। का पिंगल बोले रे? हैं? का पिंगल बोले? तो नाक कटे कि तैसे पहले इनका नाक कटे उ भागे? हाँ बच्ची, बिट्टी, हमार नाक कटे। हमार नाक कटे पहले। अरे चाहे जेकर कटे, कटत त बा ना। सोचा उ पगला पता नहीं कौने मुरझौसी से प्रेम करत है, प्यार करत है, देखा नहीं कहाँ टाका ओका भिड़ाई लिए बा आपन। बताओ, इज्जत बेइज्जत के कौनो मान सम्मान के ख्याल ही नाहीं ने। बाबू बतिये सुने पहले ध्यान दे रहा होतन तब ते, पहले तो उड़त रहन जौन अपन लाठी लेके, हाँ। भैंसी के व्यापार रहा है, अपन कूदत रहन चारों ओर। वह चुचकी भैंसी के छिम्मी देखें, लड़कियन के ऊपर ध्यान दे रहा होतन तब ते। जब हमार बियाह बा, उ छोट के रहा जौन हो गए, जब देखा सार तब जौन हो गाँड़ लेके लड़कियन के साथे भिड़े ही रहा, खेलत कूदत रहा है। जाए जौन हो। अरे तो का केहू जानत रहा, उमर समय रहा, लड़के खेलत रहा, अब इतना के जानत रहा कि उ इतना पगला जाए एकदम। लेकिन हम पहले ही जानत रहे, हम तोहे कहत ना रहे कि ई भाई तोहर नालायक निकरे, कहे रहे कि नहीं कहे रहे, और नालायक निकर के। अब नालायक का पता नहीं कौन मुरझौसी बाटे, कहाँ ओकर चक्कर तब चलत ठीक आती, तब बिटिया के लिया जाई। बिटिया के लिया जाबा? हाँ। गाड़ी वाड़ी लिया है? नहीं, पैदल जा, नहीं, नहीं, पैदल। कपारे पर लाद लिया जाबा तब? सुना, हम जाते तैयार हो जाते हैं और चला, चल, चल, ठीक ना? जा, जा बेटा, तैयार हो जा, जा। काहे से कि बहुत टेंशन हो गया बाटे। काल देखवारे वाला है, कुल पगली पगलन के संभारे। ई बतावा, कै आदमी आवत हन? 15 जने। 15 जने? हाँ। कोहो राजू, बकलोल एक देखे बदे 15 जने आवत हन? हाँ बच्ची, 15 जने देखा था। यही टेंशन है, बड़े कोनो सर भाग ना जाए कतौ और। यही नाते लिया जाए तो कुल पकड़ी है। और व्यवस्था? हाँ। खाना पीना के? हाँ, खाना पीना व्यवस्था कुल पनीर फनीर बनवाए है। पनीर बनवावत है? हाँ। और पूरी? हाँ, पूरी, पनीर पूरी। चला बनवावत हो, चाहे जौन आवे बाद हम तो थाम ही लेबे नहीं, जौन बनावे बनाए। तो व्यवस्था कई क्या है, खाली सोचे है? अरे सोचे है खाली। माने सोचे है, हवा में चली रहा है, चला, ये कौनो बात नहीं, हो जाए अरे बाबू। चुप रहा तू पहले। अब भाई दामाद है, पूछत जिम्मेदारी बा कि नहीं है? अब कहाँ कहबू जौन है, कैसे ना वैसे बाबू हमार टेंशन है, पूछत है जौन है, चला पहले चाहते अब भाई बिहान देखुआरी आई है, बिहान कुल आई जाए। बिहान आई तो देखुआरी कै बजे लाई? 10 बजे ला जाई है। 10 बजे लाई जाई ने? हाँ। तब तू कै बजे खरीदारी करबा, कै बजे बनवाइबे? हम 4 बजे रात के खरीदारी कर लेबे। घंटा खरीदारी कर लेबे हमार, खरीदारी कर लेबे 4 बजे। ए यार सुना, विदाई करावे जा है ना? हाँ, हाँ। कैसे लिया के जाबे? पैदले, पैदल लिए जा, पैदले। पैदल लिए जाबे? हाँ, पैदले। पैदल जाबू हो? हाँ, चली जाबे। हाँ, चली जा, वहाँ बाजारे जाए खोए जाओ ना। नहीं, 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 पैदल मत जा, जा, गाड़ी केहू मांग लिया बा। अरे भैया। नहीं, घरे जाए, पैदल चली जा। तो खाली यहाँ थोड़ा का दूरी पैदल जाओ, वहाँ से रिक्शा चला जाओ, वहाँ से। कौन स्थिति चक्का से? देखा, हाँ। सुना, भौजी यही आधा पागल, बड़का भाई वैसे बाटे। हाँ। और छोटका के तो कौनो भरोसा ही नहीं ने। और जान ला एकदम नाक कट जाए ने, सही कहा था, नथुनी फथुनी पहिन न पाउब हम। हाँ, ज्यादा अच्छी। देखा बाबू, एक बात बताई, खाली मेहरारू के नाते, और तोहार सबे के हम इज्जत एक्को परसेंट नहीं करी। काहे बच्ची? काहे से तू ऐसे, तू सब वैसे है ही है, लुक लुक है आदमी। ढेर जिन बोला जाना कि नहीं, अरे यार, बाबू टेंशन में हैं। टेंशन में इनसे ज्यादा इन्हें देख के हमें टेंशन हो जात है। अरे राम। सुने। हाँ, हाँ। आदमी तहार के बजे आई? 10 बजे लही है। हाँ, 10 बजे लही है। अब हम जानत है कि तू कुछ न कह पाइबा, तू 12 बजे खाए के सुता रहबा, आदमी आया तो जगह, ए, ए, उठा, आ गया, हमने तोहरे लड़किया के देखे। तो हमार कहे के मतलब ई है, हाँ। तू इन्हें लिया के जा जिन, काल हम चार चक्का से कह के और जवन सर सामान लगाई वाला बा, अनीर पनीर जौन खरीदवैया है, ठीक बा ना? हाँ, हाँ। पैसा हमें दे दे। हाँ। हम सुबेरे यहाँ से गाड़ी से लेके निकलब और कुल खरीदारी करत तोरे घरे पहुँच जाब। का हो, गलत कहत है? नहीं, इहो सही कहत हन। बच्ची, पैसा दे दे, कुल पीने पे का करबे ते? पी कुल फेंक दे पैसा मार। पियरा नजर आवत है क्या? हे बाबू, ये पीते ना। देख ली, यही बात तहार बाबू हमार सनकवावत हन। अब हम मूड हमार खराब हो जाए। अब हम सही सोचत है, कहत हन बच्ची पी नहीं बे का? नहीं, ऐसा ना। हे बाबू, पीते न उते ना, तो है ना पीते न। रच्चा ना पीते। पैसवा लिया है कि नहीं? पैसा ना लिया ही। हैं? पैसा ना लिया। काले झूरे आई रहे मुँह लेके, कैसे खरीद के ले जावा? तो हमने कहा था ना, हम 4 बजे रतिया खरीद के बनवा ली। सुना, हम सामान खरीद के लेके आई अपने पैसा से, जवन पैसा लागे, हाँ, हाँ। हमार पैसे दे दिए। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा ना? हाँ, ले ले, हाँ। हाँ। ले ले पैसा अपन तू। तो उठा, चला। चली। पानी उनी पिए? हाँ, पानी ना पिए, बिटिया लिया जी, बिटिया। चल बिटिया। नहीं, बिटिया ना जाए, बिहान इकट्ठे तहार बिटिया आए साथे। जाए दे ना, तू सामानिया लेके हम चली जात है। हाँ, हाँ, तो सामान लेके आने गाड़ी अरे, तो समझत ना है, यहाँ पैदल तक बाजारे ना लिया जाए, तो पैदल जाबे नहीं है रे। तकलीफ हो जाए हमें। बढ़िया से हम तीन चक्का कर दे, तीन चक्का कर दे। जाए दे बाबू, सुना, अब देखा उनका तकलीफ हम ना देबे, अच्छा, हम जाते हैं, हम जाते हैं। तू भी बिहान आ जा, तू जा, टेंशन नहीं ले, जा। बिहान आ जा, तू बिहान आ, बिहान, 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 बिहान। जा, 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 जा। पालागी। खुश रहा, खुश रहा। कहो, हैं? पता नहीं कौन हरामजादी है जो कि हमरे भयवा के फंसाए बा। पता नहीं कैसन होए, कैसन है। कैसन का, जैसन तोहार भयवा है, वैसन उहो होए। ऐसे का देखत हऊ? ऐसे का देखत है? हम का सोचत है कि मान ला कल देखुअरिये आवत हन, ठीक? अगर मान ला उन्हन नापसंद कर देत हन। नापसंद ना करें, वो भाग जाए, पक्का भाग जाए। सुनत हमार बतिये, मान ला रोके समझाए रुक गए, अगर उन्हन नापसंद कर देत हन, तो चली जौन लड़किये बाटे, उहे से काहे ना बियाह देखा, एक चीज बताई, जवन देखुआर आवत हन, तोहार भाई एक नंबर कुजड्ड है। बात सुना पहले। जैसन बात तैसन बात जौन हो गए, ओके देखे के बाद तुरंत रिजेक्ट कर दे, कहीं लड़किया से बियाह ना होए, लड़किया ठीक ना हो। हाँ। ठीक ना? मान ला जैसे अगर मना कर दी। मान ला ना, मना कर दे, हम लिख के दे दे क्या है? और एकरे आगे अब बोला, तू का कहे चाहत हऊ? हम ये कहा चाहते, जौने लड़किया फंसाए बा या फिर उन्हन तू तू मैं मैं चलत है। माने पटी पटा करे हाँ, हैं। तो उही से काहे ना बियाह करवा दी, उहू खरीदी लग जाए, उहू खरीदी लग जाए, और दुइ प्यार करे वाले मिलू जइहें। माने दुइ प्रेमी और प्रेमिका के जौन है वो टाँका फिट कर दिए। हाँ, कर दिया जाए। अगर लड़किया वाले ना पसंद करें तब। चला ठीक बा। लड़किया नहीं, लड़किया वाले कहा रही हो। चला ठीक बा, एक काम करा तब ने। अब वो पक्का उन्हें रिजेक्ट कर देबे करी। चला सारे के जौन हो, जौन से टाँका भिड़ाए बा, उस टाँका फिट कर दे। पक्का? पक्का। अब कहीं आदर का बिरादर निकल जाई तब? अरे भाई, समझा जाए ना, पहिले देखा तो जाए, कौनो पटाए बा कि कौनो से पटा बा, पहिले चले के बादे पता चले ना। लेकिन बाबू के समझाई दे, बिरादरी वाली बात ना होई, है ना? अब एक काम करा, का? अब बहुत होई है, जा तेल गरमा के लियावा, कपारे धरा हमरे। जा, जा, उठा, उठा। हमरे इतना टेंशन में मार मूड़ पिरात है तुम्हार। अरे, हमरे टेंशन ना रहा, लेकिन तोहरे बाबू के मुँह देख के और तोहार मुँह देख के हमरे टेंशन हो जा। तेल गरमा के ले आवा, वो कड़ू वाला, सरसों वाला, जा लेके आवा खूब बढ़िया से एकदम। तनी जवाइन डाल दो, वही में सीत निकल जाए। हाय रे ससुरार।